और चाचा, का करता है? देखत नाई, नाई का आई होता है, करम डंडा रोवत है। अच्छा, सुबेरे सुबेरे। अब सबेरे सबेरे और का हियाँ करब ना तो के कहाँ खाए के मिले? हाँ, इहो बतिया सही कहत हा। खेती पाती में कम मेहनत होत है, देखत हा गोरू लीलगा मादरचोद अकच करे हैं। हाँ, और तुम्हारे छोटे भाई कहाँ हैं? जा वह बाटे, उन्हीं के लगे गांड मरावा, वीडियो बनावा। ले, तोरे भाई भड़क गए यार। का भाव? तोरे भाई भड़क गा हैं। का कहा था? अरे, कहा तहाँ जा, छोटे भाई के लगे जा मरावा। ये जा, उन्हीं के लगे गांड मरावा। हाँ यार। जे आवत ये कहा थे सबसे भाई कि ये वीडियो बनावत है 4 साल से, एक जने काज नहीं का, जो ना एको वीडियो वायरल है ना। बड़ी दशा खराब या तोहरे तो भइये कहा थे, हमें पूरा घरा परिवारवा सब मारा थे ठेरा। कहे कि वीडियो बनावत बनावत ना कुछ कह पाया, जा जौन है खोदनी लई खोदा खेते वहाँ। अब जुटा ही है भैया। कै अंगुर खोदे है? एक एक हाथ इतना इतना खोदे के पड़ा था। इतना बड़ा बड़ा। अरे तब है और बड़ा बड़ा एक एक दू दू हाथ के खींचा। अरे यार, बोरिंग करेगा है। ना है बोरिंग। पानी निकल जाए इतना खोद दे तो। अच्छा। हाँ। चलो ठीक है, अबे कितना खोदे का है? सात आठ गड़हा खोदे का है और वहाँ वहीं खोदब फिर भाग चलब। जलेबी लावे गा है भाई, आवत होए ना। अच्छा, तुम्हारे बीच वाले भैया का? हाँ, दही जलेबी लावे गा है। हियाँ सारे कहाँ खोदत खोदत सवेरे 5 बजे से जुटा है। ओ अरे प्रभु, हम तो अबहिन सोए के उठते होते ही भैया देखें झाड़े करे आएन। तुम्हें का दिक्कत है? तू अकेल बेटवा है, हियाँ तीन जने हैं। तोहार माई बाप अब जियत हैं। देखत है भैया सवेरे उठ बाप ना ओसे पूछा, उ 4 बजे उठ के घोड़वन की नाय दौड़त है रोड पर। हाँ, सही कहा था। मेहनत करे वाले मेहनत करता है, सोए वाले सोवत हैं। सोवत हैं। हाँ। चौबीसों घंटा सबका मिला, तो वही 24 घंटा में काम कई के मनई आसमान पे पहुँच जाता है, वही 24 घंटा में बिना काम के यहीं पृथ्वी पे रह जाता है। स्वर्ग पहुँच जाता, नरक में पहुँच जाता। जने 12 बजे रजाई में से ना निकलते। कामे करत रहत। हाँ। ऐसे जुटा ही, अब काव करी, देखा था, ये सब पिराए लाग। अरे खिल जे, इतना लंबा ऐसे ना है ना, मेहनते करत करत लंबा होइगा। हाँ, ई तो है। यार, तू बढ़ाए ले मेहनत कइके। हमार यार पता ना कैसे यार, हम असल बात में बचपन में काम कई देहन, यही से ना बाढ़े। काम कई दे। हाँ, बचपन वाला कि बस वजन वाला? पैदा होते कई दे रहे। ना, पैदा होते कैसे काम करब? पैदा होते केवल दुई चीज करत रहे, मुत्ती और टट्टी। गजब, गजब मजा लेता। और देखा पंपोस प्रतापगढ़ी के देख लिया। अरे पंपोस तो पंपोस के नाम ना लिया, पंपोस ना है पहले, पंपोस है पागल ससुर। पंपोस पागल ना, लौंडा देखा था, छाई गा है कुलिन। मौसम देखा, मौसम, मौसम दिखाई दे सबका यार, देखा एकदम कोहिरा पड़ गया। हाँ, हाँ। सुहाना मौसम है। गाँव के नजारा देखे के ना मिले, शहर वहर में धुआं हो गया था इसे। आजकल ट्रेनियो लेट हो जाती है। अब ट्रेन लेट हुई है, हाँ। अच्छा। जाए कहा 10 तारीख तक। आज सब ट्रेन लेट हो गए हो राज। सब? हाँ। ये कहाँ है का? स्टेशन जाके पता करा, आज कौनो ट्रेन आई ना हुई है। कोहरा के कारण। कोहरा देख के राहिन में रुक गए हैं। कोई धीरे धीरे रफ्तार बढ़े। हाँ, धीरे धीरे। गांड फाटा ड्राइवरवन के उतर उतर भाग जात हैं। काहे का? कोहरवा में कहाँ लड़ाई दिए? इहो बात है, पटरिया ना देख। पटरिया ना देखात ना। स्टेशन ना देखात, कौने स्टेशन में हलावे? सामने से ट्रेन आवत है, उहो ना देखाए, लाइट लप लप जौन करत, उहो ना देखात है। तो एका कौने धारा चलावत है पटरिया पे? पटरिया पे ऐसे बनी रहत ना, वहाँ गिर्रिया। हाँ। जौन ओके उ रहत सही बा। कौनो गदहा पता है तुम्हें, गदहा मारे कितना दुख होता है? नहीं। अबे कोहरा में गदहा मर जाए, कट जाए, ओके के जिम्मेदार होए? एक दिन गइये कटि के रही माँ दीदी और ड्राइवर का जेल हो जाए। जेल? और का जेल हो ही जाए, और का जानता है, फिर छूट जइहें, जइहें हुआँ वे पिकनिक पर। पिकनिक में मनावे जा। पंपोस प्रतापगढ़ी ऐसा का बनाई दिया तू ड्राइवर। वो तो एक दिन में चाप चूप के पहुँचा दिए रातों रात अमेरिका। हाँ, हाँ, अरे सही कहा था, वो डायरेक्ट काम करत हैं, इनडायरेक्ट। अरे जब हिजड़ा कहा थे कि हमारे डार्लिंग आई, ब्याह करब हम इनसे। अमेरिका तक पटरियो होए, क्या पहुँचाए? ना, बिना पटरिए के पहुँचाए देंगे। हाँ। पंपोस हैं, देख लिया, कुड़वार के अपने प्रतापगढ़ में जाए के फेमस भए। सब भैया जेके जहाँ किस्मत रहत वहीं बनत है। उनके किस्मत गदहा के लाड़न से लिखी आए, लेकिन वो बाबा एक जने यहाँ कौन बाबा हैं, उन्हीं के नाम से फेमस होता है। वहीं चाहे कि जब जेबी में पैसा ही ना रहत, जे जाए उनका चाय पियावे बूढ़ा के दुकानी पर। अब ये कहत, "आए हैं भैया, आए हैं, आए हैं, बहुत प्रसन्न भए, बहुत प्रसन्न भए।" लाड़ प्रसन्न भए, चाय पिए के मिलत है बैठे बैठे, का प्रसन्न होता है? हाँ, सही कहत है। भाई साहब समोसा लावत आला। अबे तू वहीं खड़ा रहबे भाई, यहाँ घरे आवे, यहाँ मुँह में राल आई गया है जलेबी का, तू वहाँ लबलबावत। तो चिंता न करा, उहे रलिया चुआए रहा, बस हम लेके आवत ही। लसलसाई गया है, यहाँ खेत भरिए कल्लू चाचा वाला, इतनी राल बनी है। अबे बीड़ी पियत है विजय चाचा। बीड़ी छोड़ के गाड़ी में डाल दे उनके। ऐसे ऐसे चौंक जइहैं, ऐसे ऐसे करिहैं। अगर उनके ना जाए तो अपने में डाला। बोती जाए ये वाले। नहीं, नहीं। अरे, अब घरा बहुत आग जलती है, भगा दे। उनसे बात करावा, हमारे बभने के बनाए के देता है, ओमा बीड़ी बाड़ी पी के ना बनावे। पहले साफ नहाए धोए के बनावे। फिर ओकरी जगह निकाले वाला है, निकल गया तुरंत लेके। जौन डायलॉगवा फेमस जौन निकरिया ओका कह दे डाल लिए पीछे। हमरे गाँव में मुन्नी जावता, ओकरी जगह भैया हमरे गाँव में बीड़ी जावता। तू ले लिया बीड़िया। हम गांजा लेब, गांजा। चला सुरेश नगर। आवा फिर आवा, आवा जल्दी आवा, यहाँ लपलपात या जीभ। काट दे भैया जिलेबी के नाम पे, देखा था। गुरुआ अलुइया वाला कम भरे बा, हरिया वाला पेल के भरी। एका पेलिस तो भरिस।